क्या हो दादा, जब देखो तब लेटे रहते हो, कम से कम कुछ काम तो कर लो। खाने के लिए कुछ है नहीं घर में, सुन रहे हो? का भा रे? का भा? जब देखो तब सोते रहते हो। कहाँ जाई? केकर घर दुआर लूट लेई? खाए के ना, ना त का करी? हम त भगत होइ के खुदै फंस गया है ससुर। कहूँ जा बाबूजी, हम नहीं जाना, ठीक है? हाँ। कहूँ जाके काम वाम करा, खाए पिए कुछ नाहीं ना घर मा। सुनत है, ना कुछ देखत है, ना घर बनवावा की, घर बनावे ला आया ही। केस मार यहाँ कहीं वैसे उछलत है रे। हम ये देखा थी, पूरा दिन सोते रहते और कुछ काम नहीं है बाबूजी तुम्हें? खाए वाले है का? नहीं। ले ता खात लोटा, हम खाना वाना खा ले। कुछ नहीं ना घर मा खाए खातिर। जावा पहले काम करके आवा। कब तक काम के दे? भगत मनई काम के दे रे? 72 की घंटी जेकरे ससुर को झूलत हो, का काम के दे? ऐसे कौन काम होए? जब काम नहीं करोगे क्या, तो तुम्हारे ये घंटा हिलाने से काम चलेगा क्या? घंटवा हिलाए से त ना काम चलत है। मतलब तो कुछ काम ना करबा बाबूजी? का करी दुलहिन? अब तोहिन जेकर कहा वही के जाई घंटा बजाई, जेकर कहा वही घंटी खोल लिया, जौने मंदिर से कहा वहाँ मंदिर से चोरी कर लिया, जौन कहा वही करी। बाबूजी, हमारा दिमाग खराब होता है, ठीक है? जावा कहूँ काम वाम करा, खाए कुछ नहीं ना घर में। तो हमार दिमाग खराब होता है, हमार माथा चकराता है। कुछ दवाई ववाई धरे है का दी रे? जहर की पुड़िया है, बतावा लाके दी। अरे ले, तब तू जल्दी निसकाई जात, हम खा लेत ना। आ थोर को हम मिला के पहुँच दे दे। करा चाहे भाड़ में जावा, हमको कुछ नहीं करे, कमावा ना कुछ होत नहीं। का रे हे? अरे हे गाजी कमाई, तू इतने बौराइ गई है, इतने भलमानसी के हमका तू ठुनकिया के जात है। आ घरन में बनाए बनाए पेलू खूब। हाँ, जितना है कमाए धमाए के लइ आई, कैसे झुराए ला लाए के। हाँ, पेल ले, हाँ, तबे हमका धमकी देत गया। ए भगवान। कौआ जान मारे लहंगाई लखनऊआ। अरे लइका चिल्लाले समाल माल रे, रोड पा चलेलू कमाल चाल रे। दादा, खासा था तो? चिल्लाले समाल माल रे। कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना। खवा दे। प्रभु जी चले आना। ना खाओगे ना? का बे? का खाता? कौन लाला? खवा दे, पैसा वैसा ना आई है। काहे? का करा था? कमाई ना आई है। बाबू मंगलवा करा। बाबू निबोर 1 रुपया देबे ना करते हैं, बाबू मंगवावत है। अरे बाबू देत भैया, जब इनकर महीना हो जात है ना, तब बाबू हमरे आवत हैं, दे देथिन इनका। कभी मेहरारू रारू इनका मारा सारे हैं, उनकर महीना पूरा हो जात है। अरे वे महीना उनका पूरा हो तब देही ना बाबू हमरे आके, इकट्ठे ही देथिन इनका। पागल हो गला का, अभी मेहरारू दिखाता है तुका? अरे नहीं यार, तू समझत का है, पागल है का तू एकदम? तैं तो कहा था महीना पूरा हो जात, हमरे बाबू दे देत। हाँ, तो दान दक्षिणा पावत हैं, दे देत ही ना लिया एक महीना, महीना में। अब हमका फ्री करा है दुकान हमार, तो आवा, घूमा, टहरा, खेला, कूदा, सब लइ जा। अरे बे, पागल हो गला है का बे तैं? बक सारे, तोसे अरे बातें करे बेकार है, तोका हम सच्चाई बताओ, तोका झूठ लागत है। अरे मेहरारू हन का बे, कहा था महीना पूरा हो गया। भाई हम जाते हैं। तोसे अरे तोसे है ना कहा बेकार, हमार मोबाइल फोड़ डाया, चूतिया से सुनना है तो। चुप रहा, मैं फूटे छुटे मोबाइल ले, कहा मोबाइल। अरे यार, चला गो यार दादा, हम दे जब हमार महीना आई, ले ले हमसे। भाग जा, जा रहा है भाई, मारा देख रहा। अरे यार दादा, भगावत है रे। हाथों में मेहंदी मांगे सेनुरवा, हाथों में मेहंदी मांगे सुनर बर्बादी कजरवा हो गई। कहाँ से घूम के आ रहे हो? गवा रहे नमकीन खाए। किसके घर में? घरे नमकीन मिला था भाई, ये गोमती पे उनके चाचा के। अच्छा, तो हमका सिखेबा? गड़हिया गला गोमतिया में करे भाई साहब, गोमतिया पे। चला ठीक है, मान लिया नमकीन खाए करा। हाँ। फिर और कहाँ गए थे? और कहाँ करे? सीधा चला आवत ही। कहा तो बहुत मस्त लागत है। समझत ही हम तो हर बात। ठीक, ठीक। आते बाबू कहाँ गए? गई हुई है केहू के घर में घुस के पतोहू से बात करे। और का, हम तो उनसे परेशान हो गए और ये घर से। तोहका ना जब देखी तब देखा, जब देखी तब देखा, तुम्हारे बाबू बुराइये करत रहत फालतू। नहीं, बहुत अच्छे हैं ना तोहार बाबू, दूसरे दिन घर में घुस के पतोहू से बात करत हैं। हाँ, थे ये हमारे बाबू, का समझती है तू? है आ जाएगा, हम उनका बचपन से जानता है, हम हैं और हमका पैदा करे। तू बचपन से जाना था? और का? हाँ, चलिए। हमेशा अंडपन बोझिन बोला करा। देखा, देखा, कोनो शर्म लिहाज बा नहीं। भौजी रे। का? उ हमार पैंट पछाड़ देते। तोहार नौकर लगी है का पछाड़ दी? पछाड़ दे रे भौजी, का देखा तो हमार चूड़ा पुरान हो गयो, कहे रहे लिया दे तो सुनाबे ना करत है। तो साबुन लिया के धई दे, पछाड़ दे ना। साबुन ना निपोर, बताओ तो हमार चूड़ा नया लिया के सुना ना का तोका? नौकर लगी चली इनकर गाड़ी धोवन पछारी। दिन भर पेचिस परत बा, तब तोसी कहत है ना, आज हम पछाड़ ले, ठीक बा? हाँ, हे रमता पेचिस धोए बरे हम। आय, आय। अरे बाप, अरे बाप। दुलहिन, ए दुलहिनिया। आई हो दादा, ढेर दिन के बाद आही देखी बा घरे में कि ना। लाज शरम तो कुल धोए के पी गया है। दस दाएं बतावत है, पेट पिरा, डिब्बा लेके बार बार जात है, तू समझत ना आइए हो। तो गांड घिस के चला आवा करा मेड़े पे। चुप रह। तार नौकर नहीं लगी है हम। अरे दुलहिनिया हो। मेहरारू एक जिन बोला, ठीक बा? ए दुलहिन। पुजारी के आवाज लागत है का? कौन पुजारी? का तोहार कल्लाता है? हमार कुछ ना कल्लात बा, जा। दुलहिनिया, कौने घरा में बाटे रे? ढेर दिन के बाद आए त। अरे पुजारी जी, ढेर दिन बाद दर्शन देहा तू। तोहरे बिना तो हमार जियरा ना लागत रहन। का बात करती है? कसम से बताओ, तो हमार मंदिर ऐसे झुराए गिरे बिना जले पानी के। हाँ। तब? अब का कही धान दान छे? ढेर दिना हो गया तार घंटा बजा। हाँ। तू कहाँ रहा है तना दिना? हमार घंटवा ना सर जंगिया गया बा। तबई लागत उठे ना साला रहे। लगा उन्हन बीचन बीमार हो गया रहे ना हम। तो हमें जाए पावत ना रहे। तब हमार ख्याल ना आवत रहन तोका? अब कहाँ से तोहार ख्याल आवे जब होश चेत रहा? हम तो ऐसे दिनों रतिया तोका सपनवा में देखी रहे। सपने में देखत रहे? तब? हम इतना बड़ा हो गया है पुजारी कि सपने में तोका दिखाई दे। आउ नहीं तो का? हे भगवान, खाए खिया मिलवाइए ना तोका इनका। चाही थी, इतना प्यार करी थी। हाँ। तो सपना नहीं आई क्या? तो हमसे प्यार करत है? काहे, तू का करत रहा अबे तक? हे भगवान, पुजारी से के प्यार कर पाए से? पुजारी जितना बड़ा छिनरा होतिन उतना केहू नहीं होते। राम, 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 हरे राम, हरे राम। हाँ, राम के नाम झूठे बदनाम करे, लड़की जहाँ पावन चाप दे। बहुत बड़ा पुजारी यहाँ। तब का हमसे नैन लड़ाए रहा? हम हैं बाल ब्रह्मचारी, जहाँ देखे नारी वहाँ आँख हमारी, पटी तो पटी नहीं तो जाए मारी। हम ओमे के ना होई दुलहिन। तब के में के है? जानत यहाँ बस खाली पेटू है, पेटू। पेला खाए चल दे तू। हाँ। चापा बटुर ज्यादा। हमका तो जनात बा पुजारी जी, तू दूसर पटाई ले है, यही मारी हमसे ई ऐसे। बारे तोरे दुआरे हम ना आवत रहे। आय हे रामा, जौने खातिर हम अपने भतारे के धोखा दीन, वैसे ऐसे कांड करत है। तै बता रे, तारे के चक्कर में चिन पर ना, बहिनी हम चली जाब। जा, हमका तो बर्बाद कई डाला तू। तो काहे खोल के बैठत है? काहे तोहरे संगे खोल के नाही लड़त बैठत रहे का? अरे बाप रे बाप, तै काहे हमका बदनाम करत है? का बदनाम कर दिया भगवती गाड़ा? जब पटा रहा तब ना सोचे रहे। ये दुलहिन बताई, ये गाँव जवार का बात, ये हमरे घरे पतोह हुआ है, जानती है कि ना? ऐस करना बोले। हाँ। ना बहुत बुराई हो जाई। का बुरा हो जाई रे? बहुत बवाल कर, तार कुल पंडिताई तार गाड़ी में घुस जाई। ए दुलहिन, ए दुलहिन, समझा करा बात का। ज्यादा गाड़ी वाड़ी में जी घुसावा, बस खाली ऐसे बाहर से काम सलटावा। तू हमसे बतावा केका पटाया है? का पटावे वाली बात का होत, हम ना समझ पाई। कौन लौंडिया पटाया है? हमरे आँखी तो ऐसे ना देखात, लड़की कहाँ से पटाऊ? तै खुदे हमका ना देखात है, केहर है, मोट मोट तो ऐसे देखात है। हमार राज चलत न तखिया में कोयल दे डंडा। का बेटवा? का हाल बा? बढ़िया बा, काहे बहुत ठोकत हा? मीजे ठोकत हई, तोरे शाबाशी। तई मीज दे बेटवा, तब मीज दे। देख। इज्जत उड़ गया, हाँ? सब सुनत हई तोहार। तोका पैंट पछारे खातिर कहे तो चटाई चली जाऊ तू, हैं? घंटा बजवावत केहू ऐसी? हाँ बेटवा, ढेर दिन हमार घंटवा परा रहा मंदिरिया में गवाई ना। घंटवा ना, तोरे घंटवा में ऐसन करिछा लगाउब, तू बर्बाद होइ जाबा। तू सारे पुजारी ना, छिनरा है सारे। ढेर के हमसी ना, बतर बच्चा ना बना तू। बतर हम हो, हम जनता ही ना रहे कि तू वही में आई जाबू। बस तेरी माँ का नाक का सारे। हम जाता है कि दो दुआ ऐसे रे, कहाँ चला जाबा? हमरे भौजी से आए कितना गलत गलत बात करा, मजाक करा, तू के ना छोड़ा, भैया के लगे फोन लगा। क्या कल उठाऊ देखा, ढेर के फचर फचर बोला भरजिन, न नटैया में डाल के ऐसे हिलाई साफ कर देता है। दुई टाइम के खाना बनाई के पेल लेबू, हाथी से मोटान चली जात गया। तहिन बनाई पेला त दिन भर का चूल्हा में फुकुर फुकुर फूकी त जाके बनाई खाई थी। खाना मांगा तो तोहार नानी आ जाई। ओकर नानी मर गई बेटवा, हमका रहता नानी मरी हो तो का हम मार डाला साले, बताई देता ही। आज से बात करे तेरी माँ का। माँ का आई गिर गया, आई मैं दे। ऐसा ही गरियाई का करबे? कपड़ा नाहीं धोवत। जैसे तैं वैसे तोर माई। इतना तू आज गरमानी है हमरे ऊपर, तोका ठंडवाए देब, भैया के लेके फोन लगाउब जरूर हम। जा कउनो रंडी ले आओ, कोठा पर नचाई रहे, वही पर पछरवावा तोहर ये पेचिस के। राम, तनिको शरम ना आवे, ऐसा इतना खराब। तोहरे शरम लागत, भौजाई महतारी समान तोहरे गाँड़ी धोवन, पेचिस कपड़ा पछारी हम। हम चलत ही दुलहिन, तू देवर भौजाई अपन लड़ा। कहाँ चलबा, हम चलत ही। मजाक ना है, हम भैया के लगे फोन लगाए के बताउब अब। अरे यार, तो हमका काहे पकड़त है? काहे भैया के पकड़ा बना, चला अपने घरे पहले। भैया काहे नाम लेता? केकर भैया के नाम? काहे ना, काहे भैया के नाम न ली? का करिन ता भाई के? ई गांजा उजा पिए का रे सार? हमका जाए काहे ना दे? अउ का गांजा ना पिए, अउ का करे हबे? भैया हमरे पे इतना पर्वत पैसा भेजे, लेकिन एक्को जनात ना आए बा। भैया हमरे परेशान आए, 12 घंटा हुआँ नौकरी करत है। वह घंटवाई वाली तो बातिन फंसी बा। तोहरे बात सारे हम हील ना ले, तब जात ही, ठीक बा? तोहार पुजारी करी, तोरे ए, सुना, अच्छा सुना, भैया से कुछ ना कहा, हम ऐसन कुछ बात ना करे देवर। हाँ। जब तोहार पैंटवा पछार देबै, हाँ। अब पनीर बना के खवावे कसम से। सार मार फाड़ डाए का रे? तब मर ना जा, तब मर जा बाबू। पैंटवा ही ना पछारे के पड़े। भाई साहब। चड्ढू बनियानी पछारे के पड़े। तोरे चक्कर में हमार जिंदगी बर्बाद गया है। भैया के ना बताया देवर। भैया के नाम ना छोड़ब तोका। अरे तो ना छोड़बे तो हमका तो छोड़। तोका कैसे छोड़ी? चला आज बताई तोहरे घरे तू चला। हमारे घरे? हाँ। हमारे घरे का करे जाबे रे? हमारे घरे सारे खाए कोई से ना, हमारे घर खाना वाना। हाँ, ना खाई जा। सुना, सुना, जाली यार चला के हमारे भौजी छेड़त रहन। भौजी छेड़त रहा? हाँ। हम अबहीं आवत ही तोका हम बताई दिए छेड़ा जा। अरे हमार पतोहिया भाग जाए, खाना ना मिले रहे, का रोक के आई ससुर। गए मारा तू जा। पहले सुन ले, संझक पनीर उनीर बना के रखे रहे, ठीक बा? लेकिन तू दिक्कत जिन ले, इनका हम आज का नाम चापो सारे, हमका जाए दे, हम अब जाते हैं ददमानी में। छोड़, हमका जाए दे। अरे, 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 पप्पा, ये रे। अरे बाप रे, कहाँ हमका चढ़ाए के लाई जाता है घोड़ाइया बेटा? हिलबा डुलबा ना। अरे, अरे, माई, अरे, अरे, माई रे। कहा तही, अगर हिलबा डुलबा, त पटक के हियन मारब, छितराई जाओ, तोहार बुढ़ौती तोरे गाँड़ में डाल अरे बाप रे, जिगरा निकला जात बा। जिगरा ना निकला जाए, जिगरा ना यार, तोका हम बताओ। चिल्लाबा तो उठा, पटक दे, सारे पटक दे। ए दुल्हनिया बहरे लिया रे, ई सरवा कहाँ से पागल हमका बानर बनाए बा? चुप भाई, चुप। ए सनीमा, सनीमा बे। का बे? भैया बाप सार के देख अपने। पहले देख। बाप के सार घोड़ी चढ़ाए के लेके टहरा हिया, हिया, हिया। मजाक ना है। मन तो कर रहा है गड़हिया में उठा के फेंक दे गड़हिया में। काहे में, काहे बाबू घरे से उठाए बे? अरे मेरी जान, अरे मेरी जान। आराम से आओ बाबू, आराम से, आराम से। अरे बाप रे। आवा भाई साहब, आवा। का हाल बा? हमका जाना तू? के आए? हमका जाना तू ना है? का है बे? ऐसे तोरे मेहरारू के साथे करत ही। हमरे भौजी के लगे गवा सरवा फटाक खटिया बैठा बा। के? ई। बाबू मरे? हाँ। तई पागल है, हमरा बाबू पागल है, तोरे बाबू पागल ना है, लंठ दुन्नो हुआ है। ए दुल्हनिया, एक लोटा पानी लिया, बड़ी जोर पियास लगी। ना लावे पानी, जा घर ना मिला का पानी? काहे उठाए रहा है तोका? पागल है, भांग वांग खाए बे बेटा। पागल ना, सुना पहले। हाँ। आए ना मुआ भौजी से अपने बतलात है। हाँ। भौजी के कपड़ा पछारे खातिर। भौजी हमका देखते मान फिदा होई कि कूदा ही ना भौजी। हमका का मालूम भौजी मरे वैसे बा। ना दुल्हनिया कन बात ना रे, घंटा बजावे वाली बात ए है। ससुर मंदिर में पुजराई कराई, छिनराई कराई जात हैं, समझा? चूतिया का बे? बता, बता। तो उल्टा पुल्टा ना बोल बाबू साहब। उल्टा बोला सही। तो का करता है? पता ना दुल्हनिया घंटा ना बजाई जात, तब का बजाई जात है? कि नहीं? तो एकरे घर कहाँ मंदिरिया है, जौन हुआँ घंटा रहा? वही एकर भौजी कहत रही होत, उहे सार कहत बा। पता ना सार का पेला सार इतना मोट भैंसा है, सोई बनवाए का एकरे भौजी मंदिरिया कहत है? हाँ, कहत रही वो निर्माण करे के रहा। अब देख ना इनका गरमाना में ठंडाई देबे, इनका बताई देता तबे है। जब मंदिर बनावे के रहा, तो फिर घर हन बाबू मरे का करें? तो मंदिर बना, हमहू घरे में रहे, हमरे भौजिन से पहले आवे अबे दे पैसा, पैसा खर्चा करे, ओके बात करे कि तोके? अच्छा, मतलब पैसा पहले ले खाली मेहररुआ तू हेरा था, मेहररुआ हेरबई करबा तू। मेहरारू बुलाए बा तो कहे लगे जाई हम, मन के ढोके। तो यार हम बैठे रहे ना, हम कुछ चाहिए। भाई का बनवाओगे बताओ? तो का हमरे भौजी के अपने को, ए, बाबा। तोर भौजी मंदिर बनवावत बे, मंदिर। घंटा बजावत बे। चाहे तोरे खातिर हवेली बनवावे, ठीक बा, तोहरे में खातिर बनवाए। फिदा होई कि का बताए? तै काहे उठाए रहे, का बताओ तो? उठाए इनका यह याद रहे, आवत ना रहे। हाँ। हम अपने कान्हा बैठा, तोहरे खिए लिया। देख ले अपने बाप करतूत साले के। हमरे भौजी के अपने ऊपर ओलारे राम। का बाबू? का? तू ओलार रहे ओकरे भौजी के? बस यही दिन देखने को रह गए थे खाली। लो सुन लो। का रे? का यार बेइज्जती करावत हमार बाबू तू? अच्छा ये बताओ बेटवा, छिनरा खा रहा कि होत हमका? हाँ। तो तोरे माई क ना लियाई होई? अरे हमरे माई क लिया रहा, तू ओकरे भौजी का ओलार रहा। नहीं, भौजी छोड़ा, चल भौजी आते हैं मेरे साथ। ए बे, ए, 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 ई का करता बे? अपने साथे ओलारा बाबू, का करब भैया? काहे? अरे भैया मेहरारू है। तोर मेहरारू, हमार मेहरारू बे? तोहरा मेहरारू है, का भवा भैया? तब? ई बतावा, हाँ? तो हमार भौजी इनकर का भाई? पतो भाई। और हम मतलब मेहरारू बना दिए बा। काहे बिना यार आए रहन बतावा है? हैं? का यार बाबू तू ऐसन कुत्तन का यही देखे देखा साहब। बाहर के का निर्माण करे मेरे बोला रहे। चाही ना वो हमका। जैसे कुकुर चिल्लाए। तो क्यों जाते? एक तो हम नहीं भरिए, देख के घुस जाते हो घर में। का कहे कि जा खाए के लियावा, घरे में ना, हम गए, उ कहे निर्माल करब बेटवा। हम कहे ठीक है, हम आउब तोका सरिया ओरिया काठी लागे, जैठी लागे, तैठी बताइ दे। त ओलर के कब से भके निर्माण होए लाग है? खटिया पर बैठा रहे त तू जानत हा कहीं, अरे हम का बताई, जानत हा आजकल के जमाना बहुत खराब बा। हाँ। हमहू कुछ ना जानी, तो अपने भैया के लगे फोन लगा के कहा भौजी निर्माण करवावत रही, आए रहन पुजारी। हाँ, तो बताइ दे भैया, हमार नंबर ले जा, हमरे का पैसा दवाइ दे। भैया तोका हमरे आज ही बहुत पे नहीं जा। ए भैया, तू जा यार, हम भाई, डर न पउबा। इनकर हम गलती मानत है भाई, जा तू, दोबारा से ना होई। देखा, ये टंगी उठा के फेंक दे, बुड़ गया बा सारे में। जा यार, दोबारा ऐसा ना हो भाई साहब, जा। खराब करबे, दोबारा आई है, इज्जत करता है, हाँ। जा तू, जा, जा, जा ना, हम इनका हम बतावत है, जा तू, जा। बहुत सारा हरामी बाटे। जा। का ससुर का बात हम तेरी देखा, देखा, हमरे बा। देखा। ठीक बा। ओकरे भौजी घर में भाके ओलरा रहन लइके, ओकरे अबे हम कहा था किनरा बात ना हो, कको कहा कहेंगे हम? तो छिनरा भातरा ना हो तो अगलो काहे कहा था तोका ऐसे? भौजी मेरे पता ना कैसे इनका जान जान खूब बोलत रही। अब वो घंटा बतावे के रची का कही ढेर घंटा। घंटा ना, घंटा का बा बताओ। अब वही बरे हमका बताओ। तो हम देख लेब जात ही। सुधर जा, अब छिनराई ना, पूरा गाँव तोका जाना था। छिनराई? का दुल्हनिया? देखा सारे के, देखा। कौन छिनराई? देखा। हमारा हाथ छोड़ा, हमरे आदमी के सामने तू चुप! चुप! का करता तू? का करता? आज तक कहीं बता दुल्हनिया। देखा, काहे पर ओकर हाथ बा पड़ता तू? जब अपने शंका करे तो दूसर के कहे के नहीं। अच्छा ही बताओ, हम करे कबो छिनरप्पा? तू समझावा अपन हाँ, चल घर में तो बताई। का बताऊ बे? तू सुधर जा, ये कहा। नहीं, तो बताओ, सही सही बताओ, नहीं पूरा गाँव हमार बेइज्जती होए। नहीं तो जा अंदर जाई। सुधर जा, अब ये का दोबारा को न कहा हम। सारे हम घर में ताला मार दे, तो न रह दे तेरी माँ का। जैसे बुढ़वा पैदा वैसे रहा। जैसे तोर मार भाग गए, उसे तो ना भाग जा। तो हो भगाए दे, बताए देता ही। असाई से को रहा, जैसे घर के बुढ़वा रहा थी। नहीं सारे हम जवान की तरह रहता है का? सुधर जा, अब ये का दोबारा कुछ ना कहा, जा। हाँ, सुधर जाए, बड़का सुधार है। वही दुआर रहा, अंदर जी ना घरे में। आए कैसे, तोर बाप बनवाए का रे? हाँ, बताओ, चला।